जल्दी से उठ और जल्दी से जेल लेके आओ। अभी गवा जान का चुंगी पे चोर लागत है। चली काम वाम कइ लेई। दिन भर काम लगा रहत करे। हे, ई जन बाहर नदी गाड़ा दिन भर सोवत रहत है, कौनो काम नाहीं रहत है। गोरू बछरू दिन भर चला करत रह, कबाड़ डाली हम चली। उठा नहीं, एक लात मारब बही। सोवा रहबे दिन भर। बर्तनौ माजै के बा, गोबरौ काढ़ै के बा, कुल काम लगा रहत है सही। तोहू सबन काम बढ़ाए हऊ इहीं दरे। दिन भर खा, दिन भर हगा, बस, कुछ सुझात नहीं। हे चुनमुन, तोहू कुछ चाहे नाश्ता पानी? तोहू चाहे रुका रहा मिले। कइ लेई तो दिन भर, ए, उठबे न का, बाबा? हे, उठ रे। बे, दिन भर मच्छर काटत रहत। मच्छर काट, दिन भर सोवा रहबे, कौनो काम न करबे, दिन भर कर के हम थक जाइत है एकदम काम। कौनो काम न करबे। रात में बहुत अब गेहूं बनाई, आटो पिसात बा है, अब सोवा है जवन। जल्दी उठा। अरे यार, बाबा के फोन आई गया। हेलो। हेलो। कहाँ पहुँचा? हाँ अम्मा, हम उतर गई, हम आवत है, ठीक बा? देखा बेटवा, वहाँ तरे बहुत चोर चाई बहुत लागत है, और आपन बैग ओग अच्छा से लहाई के लेके आया। हाँ, ठीक बा, ठीक बा। हाँ, गुंडा सुंडा का करी हम, हई एकल्ले ही आवत है, यहाँ कौनो देखात नहीं है। चलो ठीक बा, आवत है हम। हाँ, ठीक बा, ठीक बा। ना वही तो कुछ सुंघाए उंघाए दे, तो रह जाबा वहीं दरे। हाँ, आराम से आया, रुका भेजत है अबई हम। अबई भेजत है, रुका रहा। ई तो दिन भर सोवा रहत है एकदम। उठ रे, उठ। उठ बेटवा, फोन करे, उठ। हाँ? इलाहाबाद पहुँच गया बा, वहाँ दे नैनी। नैनी? हाँ, वहाँ दे स्टेशन से उतर के यहाँ दरे आ गया है। जल्दी लिया के आवा ना, चोर चाई पकड़ी, तोहे बहुत नतियाऊ। हमहीं के कहबू? हाँ, तोहे ना कर देगा, उ तो बेटवा हमार कमाए के 2 लाख रुपया लेके आए, और तू का करबा, दिन भर सोवा खटिया तोड़त है। तू दिन भर खटिया तोड़बा, उ कमाए के लेके आए, तोहे जाबा ना लिया आवे। तो जात है ना, रुक। हाँ, तो उठ जल्दी जे। एक मिला का और ले आया जाए। हाँ। एक मिला के ले आया जाए, उठ। माई, उठा, खाना बने है? हाँ? खाना? खाना ना मिले, जा पहले आई कहू बता मिले। अब ऐसे बनाऊ बढ़िया खाना, बेटवा हमार परदेस से आते, बढ़िया बढ़िया बनाऊ त खियाऊ ना का। हमहू मिले ना तब? हाँ, हाँ, तब तुहू के मिले। हाँ, जल्दी आई जाओ। और देखे चोर ओर देखे बताई दे है। और बचाए के लिए का आया? जा जल्दी ले आई का। हाँ, मुँह धो ली। हाँ, हाँ, मुँह धो। ओहर पानी नाई, पानी एहर बा है। एहर, एहर। सही कहते मारी। एहर पानी बा। और धोई जल्दी से, जा जल्दी से गाड़ी ले ले, चाबी हला। रुको, गाड़ी चाबी दे। अरे माई, बहुत परेशान कर देते हैं। तोके 18,000 वाली मोबाइल लेके आवत, फोन किहे रहा। हट। हट का, सहियो में, हले मुझे गाड़ी चाबी। आ ओके लिया जाए। हाँ, हाँ, चल ठीक है, जा। के के लिया जाबे? के के नाम बतावा, के के लिया जाबे? ओके, लकीवा के ना? हाँ, लकीवा के लिया जाए। हाँ, चल। हाँ। होठ के सपोर्ट खातिर चप्पल हो ना पहले माई। अरे नदी गाड़ू, तो होई, दिन भर सोवा रहा बच्चा, हो जा दिन दी गाड़ू में जा जा। बेटा, हमार बिना खाए पिए 2 दिना के निकला बा, तू आई है बच्चा पलवा हेरत है। जा जल्दी से लिया का? जल्दी से। दिन भर हमसे बड़बड़ा। काहे ना बड़बड़ाई? बेटवा हमार परदेस से कमाई कर तो के बड़बड़ाई ही ना, दिन भर बैठा रहबा, दिन भर सोबा खटिया तोड़बा। मच्छर के जैसे। लक्की। का बे? दे सारे, हमार भैयवा आवत आटे बम्बई से। हो, भैयवा सूरजवा? हाँ, हाँ, हाँ। अरे यार। हमार माई कहे, जल्दी चल बुलाए के आवत बाटे ओके। चल, चल, चल। चल सारे। रुक, रुक, चप्पलवा पहन ली। हाँ, पहन, पहन लो। रुका, रुका। चल, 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 चल। ए, रुक, रुक। किधर चला बा? दे, माई चाबी दे बाटे, ने बतावत है। हाँ, चल, किधर दे चाबी क्या? गड़िया के। साइकिल के चाबी है सारे। साइकिल के दे दे तोर माई। है, अपन साइकिलिया ले चल ना तई। हाँ, चल, से हमारे चलावे नहीं होते। तो का हम चलो भाई ना? हाँ, चल। चल, चला। चल जल्दी से, ले चल। का बताई यार, पैदले अबे तक इन्हें कहाँ रह गए हैं, हमें नहीं समझ में आवता है। अबे इन्हें नहीं आए यार, कहाँ गए इन्हें? अरे, एने सारे कौन रहे यार? भाग गए, ये छीन के लेके भाग गए। अरे, अरे, कौन रहे नहीं रे? आवा सराउ हरन, तोके काटब दई तोके सबके। आवा। रुका रहे, रुका रहे, रुका रहे। अरे यार, इन्हें सारन लेके चला गया ना, वहाँ बैगिया मोबाइल। अरे, हमार मोबाइलियो लेके गए ना। अबे यार, अरे यार, हमार सारे कुल सामान, मोबाइल फोबाइल सब छीन लइ गए। अब का होई यार? अरे यार, सब सारे छीन लइ गए। अब घरे हम का लइ जाब, कौन मुँह देखाउब हम यार? अम्मा कहे समार कि उहाँ जगह सारे गुंडा रहत हिन, तबो हम नाही माना। हमके मान जाई चाहे वही रही चाहे यार। सारन छीन लइ गन पूरा हमार, ओमे पैसा भल का, पैसा वैसा सब लइ गन, मोबाइलो लइ गन। अरे यार, अब का होए, अब हम केहू के बतउबे त हंसबो करही हमरे ऊपर। चला सारे के बताई देबे कि का कहतिन, बड़ा बड़ा तलवार सारे लेके गर्दना पर रखे हन, बच्ची गर्दनवा काट ली का? हाँ, ठीक बा, इहे दिखाई देबे कि गर्दना सर्दना काट के देखत है। बहाना करेन पड़े अब भाई, चुराई ले गए सारे। कहाँ पे रहे ने बेटी चोदे? इतना दूर बा, कहीं भी दिखान नहीं। हियां अरे तक पहुंच यार, गए। बहुत नाश हो गया। लागत माई यहीं कहेन रही। हाँ। चल हे पहले। अरे यार, दिखात नहीं भैया, पता नहीं कहाँ बाटे हो। उधर जो कहूँ एकदम परेशान कर गया, लगा रहा बे। इधर से, आगे से। इतना दूर बा, कहीं भी दिखान नहीं, यहाँ तक पहुँच गए। लागत माई यहीं कहेन रही। हाँ। चल हे पहले। चलावत चलावत थक गए, बतावत है। रुका यार, रुकबे। ओ, के भाई? का भैया वही क्या? नहीं बे, वो भाई नहीं है, मार बे पड़ाका। वैसे नहीं तो लागत बा उ। बक। चल अच्छा, आगे चल। जा तू, हम देख ली रच्चे। माँ भाई नहीं तो का? माँ भाई इसन ना दुनिया में सबसे हैंडसम बाटे भाई। हम जाते देखे, तू ही खड़ा रहे। हाँ, से जो, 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 सारे, जो। इतना भैया, वो यार, यहाँ, यहाँ जल्दी से। हाय! का भेल लकीवा? ए, हम तो का चिंता ही नहीं रहे। अरे यार भाई, सही बता, सब लइ गेन? तोने अबे तक कहाँ रही, बताओ कहीं? कहाँ रहे तोने? अम्मा तोने कब्बे भेजे भाई, अबे तक तोने अबे पहुँचत है। हम बचे आवत रहे। हाँ। मगर वो सारे रस्ता में था, पानी पिया, वही दुकान धान। हम ला, पिया पानी तब पिया। सब चुराई के लइ गए, सब चोर चोर। सब बैगवा को सब लइ चला गए? सब लइ गए। अच्छा? हाँ। के रहा तब वो जाना तो पानी तू पिया, मोबाइल लिया रे, वो तो लइ चला गए। बड़की मोबाइलिया? सब, सब। अब होइ गया। हमें एक चीज दिखाता। का? हे, ई का होई? ये एक ही बचा ही है। दे दे। काने के फोन है। चला भाई। चल, बड़ा दे दे। चल घरे। बताओ, चल। चल। अब भाई चला मारू खाबो तू। रुका रह, तू मराबे बाबा, जो कहत है। हम ना मराबे, नहीं मराई। तोके अम्मा तहिन के मारे, समझे? साइकिल तोड़ का भाई। साइकिल लिया। ई सर पागल ही बा। अरे, अरे, कहाँ पे ले जाते हैं? मोहरिया कहाँ भी का? उतर, उतर। गधा बैठा रहबो, और छिनवा, छिनवा के भाई चला माई तो ही बताए ने, तुम मुँह बनाए है। चल, छिनाई गो, छिनाई गो, फिर से कमाई लिया जाए। एन तो बच गयन। हाँ? एन तो बच गयन। चल, बच गयन तो भाई पता अच्छा, ये बताओ, पैसवा इतना भेजे रे, बस इतना ही बनाऊ पारा कि नहीं बनवाई? हाँ? पैसवा बता तो भेजे रे, घरे खर्चा नहीं बाटे। अच्छा, चल ठीक बा, फिर से कमाई होई, फिर से होठ के सपोर्ट खातिर मारी होठ लाली, हल्ला करे कनवा के बाली। अरे मार देन दिखत है, डंडी से मार देन लग गवा बा है। तो लगे सही है, ऐसे तो काम ही रहता है। अच्छा। चलो भाई, चल मजा लगती है। पैसा ऐसा मुसीबत आ जाता, समझ में ना आता। ओरे साले पता नहीं का ऐसे डाले रहे। का डाले रहे? ऐसे गहना पे डाले रहे। मुँह बांधे रहे? हाँ, मुँह नहीं, मास्क पहने रहे, मास्क। मास्क पहने रहे? हाँ। तब बताओ। तो इतनी बड़ी बड़ी देखा थी, चक्कू लई गए रहे, बंदूक लई गए रहे, कनपटा पे रख दे रहे। देखा थे, यहाँ देखा, कटु गोवा बा। कब आया बेटवा? अबही कहते ही अम्मा। अबही का आया है? हाँ। अच्छा। और? रस्तवा में खुश रहा। कुछ दिक्कत उक्कत तो नहीं बा रस्ता में? कोनो दिक्कत, दिक्कत तो बहुत होई गवा। हाँ, का भा? छीन छान लेहन सारे। छीन छान लेहन? हाँ। इही से एके कहत रहे कि जल्दी से उठ और जल्दी से जल आई के आओ। अभी का जान त चुंगी पे चोर लागत है। मगर एकही बच्चा ओथा नहीं बा। अम्मा रहे, जाए, जाए, छीन। अब 18,000 के मोबाइल तोर गई। सब छीन ले, सब बताओ। पूरा छीन ले। अरे, कुल गई। रहे, रहे। नहीं बेटवा, ऐसे ये बा, नालायक बेटवा, नालायक बेटवा जन्मा बा एकदम। एके, और तन्ना में मार में वो बनाए ले है बहिन। अब हाँ तन्ना में हंसहु लागत, रोवे लगत। हाँ? ई तो एकर आदत होइ गया बा ना मार खात खात। हाँ, चले जा। एकर आदत नियम ही का ना होइ गया बा मार खात खात। और बताओ बेटवा। और सब बढ़िया बा अम्मा? देखा ई बेटवा हमार कितना सही बा है। कहाँ लगा बेटवा? लगा नहीं, वहाँ जगह बड़ी बड़ी बंदूकवा ऐसे कंटपिया पर रख दे, चक्कू लगा, इनका तो कट गवा बा है। हाँ, वहाँ जगह पूरा सामान उमान सब छीन ले गए, एकर मोबाइल लिया, 20,000 को, वो चला गवा। सब। हम यही सोचे रहे बेटवा हमार कमाई का है, पतरा घरे में है, अच्छा बढ़िया लेंटर उंटर परवाई देबै। मगर अब सब, अब का करी भगवान, अब का करी, हमें सब, हमें दुख लिखे ना है भगवान, अब का करी अब हम। तू तो हमइन कहबू। तो क्या कहबे? तू तो एको रुपया कमाबा ना, जौन बेटवा कमान हो लुटाई फुकाई का गवा कुल छोड़ छिन लेन चोर चमार। हम का करे है? हम का करे है बतावा? तू का करबा? तू कुछ करबा न करबा तू अब? हाँ? कुछ ना, तू कुछ ना करबा। एका बहुत दुलार हो गया। रहबा तब पतरा घरे में। इन पैसा कमाई देते इनके बहुत माने और लगू। का, जब पैसा कमाए ओके मनवा करी। अबे त छोट है तो छोटे ही रहा कर। ई हमसे बेटवा खूब लड़बौ करत ह। काहे लड़त है बे? दिन भर से घूमत रहे, दिन भर। हाँ, जरीन दे भाई। अपने अम्मी से लड़े लगा हो का हो? तू तो मत ही बोला, समझे कि नहीं? तू टप्पा टप्पा बहुत बोलत है, समझे? मारू मरवाए दरवाए दे दे। देखा तोहरे चाचा के, देखा तोहरे चाचा के बेटवा है, कितना देखा ई कमात है, तू चलाक बा, अपने घरे के पूरा काम करत, अपने अम्मी के कोई काम नहीं करे देते। और तू दिन भर पसरा रहबा। ऐसा नहीं लड़का बढ़त ही ऊपर। हाँ, और का? बढ़त ही। मस्त पैसा वैसा ई देखा, हमारे बेटवा के तरह होनहार बेटवा निकले ही हौ। फिर नालायक है। हमारे जौन चीज ना, हमारे सब कहीं। अच्छा, भाई, बस। खाना लिया दो, बस। खाना ले ले, खा ले खाना। बैठा बेटवा, रुको, पानी ले, पी ले। हाँ, ले आओ, ले आओ। बैठा, पानी ले, पी ले। ए पापा, बताई, एकर बड़ा नाम होत बाटे। अरे बे, ई कमात है ना, हमार माई हमके बहुत मारत है, तोन्हन का जनबे? आज तो कमाई लगा है, आज इनका नाम होई लगा बा। का तोने पुचुर पुचुर करा पड़े है बे? हाँ? कुछ नहीं कहत है यार। का कहत है लकी? कुछ नहीं। बतावत है। तो बैठा रहा कायदे से। माई तो वो नहीं सामने बोला। बोला, बतावत है। हाँ, तू बहुत 420 है, समझे? सब जानी था हम। तोर मोबाइल लिया ही रहे हम। 420 कहाँ है? जब छिनाई गए तब कहाँ करी हम? बतावत है। तोके बतावे चाहत रहा ना हुआ, देखा गुंडा है सारे ने इतना। हम जानत है छिन नहीं। गाँव के मनइया तोके समझे चाहे, हम बाहर से आई, हमके का पता? अब मुँह बनाई बैठा रहा, होई गए। अब पता नहीं कब तक हम मोबाइल सोबाइल आए। ला बेटवा, पानी पी ला। ला, पानी देखा था, आई गवा। देखे, इनकरे भरे पानी आई गया। और हमरे समन भरे सरवा दिन भर खटत रहा, दिन भर खटत रहा, कुछ न कुछ आए। देखा थे गट्टी? गट्टी तोहरे बरे आई बा ना, हमरे से मरे आई बा। अच्छा बेटवा, हमार बढ़िया छेना लियाई रहा, अब का कही, रास्ता में छोड़ लेन, तक पैसा ही छोड़ लेन, तब छेना नहीं आई। नहीं, हर साल, हर दइया आवे ना, त 5-5 किलो छेना लेके आवे, हम बचे 8-10 दिन खूब खात रहे छेना। अरे तू तो नहीं के मन, हमें क्यों माने हो? नहीं के। तू कमा तो हो के मानी, तू कहे नहीं कमात है। देखे, एक लोटा पी ले पानी, अब कहबे काम करे में। नजर लगा, कहले नहीं बेटा, नजर लगावत है, का था? हम ही नहीं बारी जब नहीं तो भाई। नजर लगा। ये तो तार बेटवा है। ई हो हमार बेटवा, जिंदी बेटवा ला काम करे तब ना बेटवा रहे। तू सब है ना हमके परेशान कर देबो, जौन चीज होए हमहिन कहबो, हमहिन कहबो, बस, जा यहाँ से। कहाँ जाते? बस। कहाँ जाते? का बताई? जे, आए। रात में नहीं खाना पीना खाए। अब हम यहाँ का करत ही, मऊ जात ही सीधे से।